अरे, ये बताओ, तू चप्पलवा देखे के ना लइके आया है, ना तू पहिर के आया हो, ना तू पहिन के जात हा, झोला में भर के लइके जात हा, खियाए जे का? देखत हा भैया? अरे बहिनी, चप्पलवा तो हमार है। तू इतना गिर गए हो, ससुरारी में एक चप्पल चुराए हो। जब से उठे ना आज हम, सरवा हमार देखात है, मेहररुआ देखाती है, सड़होइनिया नहीं देखाती है। और जब तक लोग का हम देखी तो नहीं, हमार मन ही नहीं लागत। वही चक्कर में आज ससुरारी में 4 दिन होइगा टिका हम। पता नहीं कहाँ गए सड़होइनिया, मन ही नहीं लागत है। जब से उठेन तब से देखेन ना, दोपहर होइगा। आज 4 दिन होइगा, यहीं टिका है। हमार भैया रोक का लिहिन, रोक लिहिन तो ये 4 दिन होइगा, अबहीं नहीं गए। अमरुद खाबो बस। अरे देखेन पाक रहा, खूब गद्दरान रहा, हम कहन तूर ली। और किंचिन नीक से मनई धारन कपड़ा लत्ता पहिने रहा करो, ससुरारी में बाटे हो। और कतना नीक पहिनी? 150 का चड्ढा खरीदे हन, अच्छा? हाँ, कौनो गली निकरबा, कुकुर नोच ले हमरे खिया का, वो मेरे कुकुर नहीं बाटे, तोरे खिया का साधारण खानी कुकुर। बहुत खैतर कुकुर है हियाँ। अच्छा, उनका कच्छा से दुश्मनी है। और देखाता सीधे नारा, ओको पकड़ खींच लिए तो खुलिन जाए। हे, वो, हे सुनो, ओ हमका काम ना बताओ, जानो नहीं। और 4 दिन टिके होई गवा, भाई खरिहरी सोहरी ना रखे हो, अब एस काम ना चले। चलो तू बर्तन मांज लियो, हम झाड़ू पोछा कैली। अरे नैहरे आई हो, ससुरे नहीं पहुँची हो तू। वहू करावत ही, हियाँ चली करी। हम ना करब, जाओ मांजो धो, ससुरारी आवन, हियाँ हम बैठब आराम से खाब। तो बैठे खाए के ना मिलता, जांगर डलाओ तो मिलत खाना। अरे अब तक हम चला गया होइत, तो साले साहब हाथ गोड़ जोरे लागे, कहीं रिश्तेदार 4 दिन और रुकते हो, एक टाइम हम रुक गए नहीं। तो वो आज 4 दिन बीत गया, अब तो जाए के चाहे पिंड छोड़ के। अच्छा चला जा बे, कचकचाओ ना। तो कहिया चला जाबो? संझा के चला जाबे। हे उ, अरे हम कहाँ, सड़होइनिया कहाँ गए, सुबह देखात ही ना है ना। आ तो उसे का मतलब है? अरे पूछा तहन और का मतलब है? देखा ना सुबेरे से जब से उठान बस। तू जौन करे के बा चौका बर्तन चलो कराओ। हम हियाँ चौका बर्तन नहीं करे आवा हन हम। अरे चलो ठीक है ना, बर्तन मांज पउबो तो एक बोझ घास तो काटिन ला सकत सेवाने में से। काम एक चवन्नी के इधर से उधर नहीं करे का, बस बैठ लिए कुर्सी कर तूरे, अब मुँह जौने वाली देखा तो मुँह चलते रहे। ज्यादा तबड़ तबड़ न करो, यही तुमसे उफर परत है, ससुरवा में तो नहीं उफर परती हो। यहाँ हमार हुकुम पे हुकुम डोलाए हैं। अब बहुत यहाँ कचकचाओ ना हमारे खोपड़ी पे। अरे अब तो हम चला गा होइत, हमारे पागल कुकुर नहीं काटे हैं यहाँ टिके का। तो सड़वाइनी के चक्कर में रुका हम। बहुत मच्छर लागत है, बहुत काटत है। बहुत मसाला लागत है, लाइट चली जात तो। सड़हुआइन कहाँ गइन? यूं नाय बाटिन। अरे सड़हुआइन तो हुआँ पहुड़ी है, वाह, तब्बे तो इनका हम देखबई नहीं भयन। अब बताओ, सड़हुआइन का नाय पता है कि जीजा सुबेरे से व्याकुल भा है। बताओ, हम कब से परेशान हन, अब जाए के हमरे दिल में तसल्ली आई। सड़हुआइन का का पता सुबेरे जीजा कितना परेशान है। जब तले इनका देखित ना, तब तले हमरे रहाइश ना होते। 4 दिन से इन्हीं जुगाड़ में बाटेन, अब मिल गए हैं अलगट्टे, अब मजा आई जाई। अब चलत हन, अब सड़हुआइन से अपने दिल के बात करत हन। सड़हुआइन, हम बताओ, जब से जागन तुहिन क हेरी तहन, तू हमें देखाती नाय रहू। सढ़ुआइन, बोलत काहे नहीं ना? हम जाने तू बहुत शर्मीली हो। वाह, हमार सढ़ुआइन। हम जान का है? तू ये का? हाँ? ये तो हमार सरवा है साहब। जाओ जवान, हम नहीं जानत रहन तू इतना बड़ा लतखुआ रहो। नहीं तो हम मार के जूता लाए भगाई। तो महीने से हम सुनता हन, अब के चुप हो जाए, अब के चुप हो जाए, तोहरो बेइज्जती, हमरो बेइज्जती, लेकिन एक काम करो, निकल लियो, दोबारा दिखाई न पड़ो, भागो। एकदम से का छूटा है किंचब, इज्जते नहीं, ससुरारी आए ना, जनात है कि इनका कौनो और कामे बूत रही ना, काई कैसे कमाए खवावत ही। अब एकर बदला हम लइके रहब। हमका अपने घर से भगावत हैं, इनका हम कुछ न कुछ जरूर चोराउब हम। ई आइडिया सही रही, हमरे लगे हइयो नाहीं बा। Oh, no, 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 no. अब पता चले, डांट के भगाइन हमका ना, चप्पल चोराए लायन। अब बदला लइके रहन। अरे हम यहाँ वहाँ मनई ना होई, अब चलता हम अपने घरे चला जाबे। का वो समझिन, मजाक समझत रहे हमका एकदम चूतिया, मैं डांट के भगाइन। अरे हम गहन कहाँ गयू? आओ हम जात ही हम घरे। का कहा था? जाता है घरे? हम जात ही घरे, हम रुकब ना अब हियाँ एको मिनट। का भवा? अरे अब हम ससुरारी ना आउब, अब तुहे नैहर हम एक मिनट ता नहीं आ सकते हम। अरे भवा का? भैया कुछ कहे ना? अभी ना कहो का ना भवा, बहुत कुछ होइगा। आज के बाद हम देखा नहीं सकते। इतना नहीं मरा टूटा हन हम आवे के ताहीं। हाँ तो चले जाओ तो ठीक है। हाँ जाओ, हमार कपड़ा लेके आओ, हम पहनी, हम निकली। लेओ, जाओ। अब आज के बाद एक्को दाईं कहूँ ना कि आओ हमरे नैहरे से भाई बुलावत है। चार दिन रहे ने, मनई कहा था कि यहाँ रिश्तेदार आवा हैं, नीक नीक बनवाए दी, कराए दी, उ कराए दी, खाए पी लिए, यहाँ हमें बेइज्जती कराए ताईं बलाई। काहे तो हियाँ उपास रहा का? का भा बहिनी? अरे भैया जाए का था घरे? अरे जाए दियो, रिश्तेदार रहे चाहे ना रहे, कोनो दिक्कत नहीं, जाओ। हाँ, हम आऊ टिका नहीं आवा हन हियाँ। हाँ तो जाओ ना। एक काम करो बहिनी, जाओ थोड़ा चाउर दाल थोड़ा बांधे ले जाए। अरे हम मरा टूटा हन, हमरे खाइन के नहीं अटत। अरे रहिया में बनाए खाए लो, इससे कहूँ देर वेर होई जाए तो। नहीं, हमें सीधा पिसान नहीं ले जाए कहे। ले जाओ, दे झोरा। तू जाओ ले आओ बहिनी, नहीं तो वहाँ जाइए कहीं कुछ मिलबे नहीं भा। का झोरा दी? तो झोरा हम तो बांधब। हम ई झोरा लावा हन तो यहाँ सीधा पिसान बांधे के नहीं लावा। तो हमारा झोरा नहीं ना। या यही झोरा लियो। लाओ, अरे। छोड़बो, छोड़बो, लियो, ले बहिनी, यही ले आओ। अरे, यहाँ हम अपन कपड़ा लत्ता धरे हैं। अरे, कपड़ा लत्ता धरे ना, तो पन्नी में धर दियो, झोरा हम सीधा पिसान धर दियो, लाओ। अरे, हम कहे सीधा पिसान रहाई दियो बांधे का। हम नहीं, कैसे नहीं, लावे? हो, बेइज्जती हुई कहीं। वो कमाना है कहीं है, हमारे बुरा आ रहे कि ताना मारी है, दियो, दे दियो, जा ले आओ। भैया, का भा बहिनी? देखत हौ, ये से कंजूस मनई है कि चप्पल लावा है, लेकिन खियाए के चक्कर में एका झोला में धरे हैं, पहिन के ना जाता है। हाँ, हो। और ना पहिनी नहीं कहियो। देखी चप्पलवा। अरे बहिनी, चप्पलवा हमारा है। तुम्हारा? तो हम निकाल के उठिया सोत रहे, हम हेर तहन देखत है ना, इनके गोड़े आए। इनके थोड़ो है। तो ये बताओ, तू चप्पला चोरा के ले जाता का? आय? जैसे यस मनई परा है। चप्पल चोरा के ले जाता है। हम सीधा पिसान भैया कुछ न बांधब अब। ये चोरी के हैं, हम बांधब न कुछ। हुआँ बेरन परी है और जा दो चार मुठा उखाड़ लिए और अपन लगा लिए खेते में। और हुआँ निंगर जाए, अपन काट ले हैं, पीट ले हैं, सीधा पिसान बांधे कोई जरूरत ना, अपन लेके चले जाइए। अरे चप्पल तुम्हें जरूरत है, ले जाओ, हम दूसर खरीद दिए। चप्पल अप्पल कुछ ना दियो इनका। एक एक मनई परा है, तोहरो जिंदगी बर्बाद है। दे दियो भैया। ले चप्पल ले जाओ। चप्पल एक चीज चोराए मनई सोना चांदी। ले पहिर के जाओ, और ना ले जाओ, लियो। चीज बरन का कहा थी, चोरावत है, चप्पल चोराए हैं। ले जाओ, ले जाओ, हम पहिरे। अरे पहिर के चला जाओ, गौनम बताओ सबसे गरहन पे ससुरारी में से चप्पल हाँ, चोराए के लाए। और का? पहिर के जाओ। जा बता दिहो। लियो, पहले जाओ, पहले जाओ। जाओ, हम बांधब ना कुछ, जाओ, हम हो जाए घरे। चलो भाई, इनका देखा ना। चलो। जाए का है हमें फैजाबाद सिनेमा देखे। सुनेन हुआँ कौनो भूतिया वाली फिल्म लागी है। अब भूत वाली फिल्म हमें बहुत नीक लागत, लेकिन पैसा एक्कौ नाय ना। मेहररुआ हमार धरे होई पैसा। अरे दादा रे दादा, यतरा पैसा धरे बाय। एक जने बीमार है बहुत तेज, अरे पैसा मांगी कि भौजी दे दियो, हमारे इलाज हो जाए। दे दी बेचारे, केहू के जान बच जाए, भगवान करे नीक हो जाए। अरे या मोरी माई, ई हमन का हमरे पैसवा के चोराइ लिहिस? अब ओका जुबान हार गए है कि तुम्हें पैसा दियब जरूर। यहू मा नाय ना, यहू मा नाय ना, तो के चोराइ लिहिस? एक जने से पूछ ली पैसा लेहे हैं कि नाय, नाही तो इतना इतना पैसा हमार गा है, जाते ही मंडा कटाओ, भूत कराओ, सब कराओ। आज देखो हमरे जीव का का होत है। कइ तो गयन बहुत बड़ी गलती, लेकिन हमार जीव डरात है। अरे मेहरारू के डर के मारे धान मा आहन लुकान, अरे पैसा चोरा के खायन जाके हम तो मीठा पान। प्रभु अब देता ध्यान, बचाई लेतेउ जान। हे प्रभु, बचाई लियो, नहीं तो आज हम कतना कटहरा जाबे, उका हमें अनुमान नहीं भाई। एक तो मेहररुआ हमार बहुत मरकही बाटे। केतना दिन होइ गवा, खेते देखे आवे के रोजी नाय भय कि कहियो आई खेत देखि जाई कि धान पिसान कसा है, चार ठो भिंडी बोए है, अरे भिंडी सिंडी तूल लाई, साग सब्जी होइ जात है, लेकिन अबहिन के रोजी नाय होत। अरे मेहरारू के डर के मारे धान मा आहन लुकान। कौनो गेदहरा रोत है? प्रभु अब देता ध्यान, बचाई लेतेउ जान। हमें कुछ ऐसे लागत है, ऐसे कौनो गेदहरा का आवाज आवत है, मैं बेरनिया से। होए, हमसे का मतलब है, होइ सकत केहू होए आरी बगल गेदहरा घास फूस काटत होए तो गेदहरा रोत होए, अपन बैठाए होइहैं। अरे मेहरारू के डर के मारे धान मा आहन लुकान। तो बहुत जोर जोर रोत है। देख लिए तनी दूर जो खेतवा में आई नहीं है तो देखे में का जात है। प्रभु अब देता ध्यान, बचाई लेतेउ जान। आवाजिया तो यही वजह से आवती है। भगवान, कहूँ भूत ऊत न हुए, डरवावत हुए। जीव संतोष के चली जा। तो कैसा है हमार लुकान हा? लुकान ना है ना, बेनिया रखावत रहने। अच्छा, एक बात पूछी, बताओ। का हो? हमार पैसा तो ना लेहे, हाँ? नहीं तो। अगर लेहे हुए तो बताइ देहा, नहीं तो हम ओकरे नाव अंडा कटाउब जरूर और भूत कराउब। अरे हमार 10,000 रुपया, थोड़ रुपया ना अटे, हेरानी है। ले तो ना आया, हाँ? और काहे में पुपुआत रहा तू? शांत मार के धनवा ना रखा सकते का? ये हमा मंतर सिखत रहेन, एक जने हमें जादू सिखाइन, कहेन कि अलगट्टे में कहूँ अपना जौन है तैयारी करे, वही हम कहेन केहू है ना, लाओ यहीं तैयारी कइली। अच्छा ठीक बा, तो हम जात ही, अंडा कटाए देबे और भूत कराए देबे। जौन वह देखत है बड़े गौना के, उन्हन के पास जात ही, वो बहुत दिग्गज जादूगर हैं और वैसो देखत ही। अरे हे, सुनो, सुनो। अरे, तुहू 10,000 रुपया के ताईं केहू जीव तू लेबू? अरे, तुहाँ 10,000 रुपया के ताईं जीव का परी है, हमार तो 10,000 रुपया चली गा, हमार तो करियर चला गवा, जान लियो। जान निकरती है 10,000 के ताईं। सुनो, सुनो। तुहैं काहे बड़ी तकलीफ होती है? अरे, हम कहन देखो, पैसा फिर आइ जाए, लेकिन मनई के जीव कतना महंग होत है, अंडा संडा रहे दियो कटावे का। अरे, हम कहित ही, जे लेहे है, उ भले परेशान होए। अरे हे, अरे रहाई दियो तू, तोहे लगे बहुत पैसा होइ जाए। जब अंडवा कटाउब ना, तब्बे ओके आँख खुले, चाहे वो हैजा काटिन होए और चाहे भगवती काटिन होए। अरे हे, हे, हे। अरे तू ओतनी दूर काव जाबू अंडा संडा कटावे, ओतनी तो तोहार तेल पेट्रोल लाग जाए, जौन गाड़ी बुक करबू, हाँ, खर्चा दिए के पड़े। तू तो ना लेहे, हाँ? हे, मारे ना हमका, अंडा न कटाओ। No, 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 no. हम ही ले बाटे पैसा। कहाँ धरा पैसा फिर? वो धरे बाटन पैंटे में। चलो, तोहार घरे बताई थी हम। चलो, चलो घरे बताई। मांग ना पाए तू हमसे, चोराए ले आओ। चलो घरे बताई तोहार, चलो।